सुन छोटकी, काव काव बनाए है, काव काव बाकी बा अबहिन बनावे का? अबहिन खाली खीर बनावत है। अच्छा, अबहिन खाली खीरिये बनावत है, एकरे बाद पूड़ी सब्जी बनइबे? नाही, पूड़ी नाही बनाइब। तब का बनइबे? पनीरिया बनइबे का? नाही, हम पनीरियो नाही बनाइब। तो पूड़ियो नाही बनइबे, पनीरियो नाही बनइबे, तो खाली खीरिये बनाए के उठ जाबे का? और तब का, आपन संती कमवा कइ दिए है, आपन आपन संती आइ के सब करे। और नया साल में सबके पूड़ी, सब्जी, तरकारी, पनीर, 52 मेर का 56 भोग चाही, करे के एको काम नाही। और ऐसे हम हुई, आपन संती कइ दिए है, अब सब जने आपन आपन आए करो। महंगी महंगी साड़ी पहन कर इतराया न करो, बेचारे पति का खाली बटुआ कराया न करो। नया साल है, थोड़ी दया खा लो उन पर, नया साल है, थोड़ी दया खा लो उन पर। रोज रोज शॉपिंग का लिस्ट थमाया न करो। साल के पहिले ही दिन कौनो काम करे नाहीं जाब, नाहीं तो हमें पूरे सलिया भर काम करे ही के परी। आज कौनो न कौनो बहाना कइ के जाब नाहीं एक्को काम करे। जात है चुपाई मार के यहीं पड़ी रहब, और जतो केहू आए पूछी तो कहि देब ठंडी के मारे पेट ओट पिरात बाटे और यही नाते हम नाहीं निकर के आइब। हमरे ठंडी लाग ग बाटे, यही के नाते हम एक्को काम कर नाहीं पाइब। बहिनी, कौनो न कौनो बहनवा तो मरही के परी, नाहीं तो साल के पहिले ही दिन कमवा करब तो सालिया भर खटाबे करब ही कमवे में। आ का घर में हम ही अकेले हई? तीन तीन जनी और हई, देवरान जेठान सब तो हइये बाटे हमरे, हम ही अकेले हई का कमवा करे का? खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। अरे बहिनी, आज हैप्पी रहब तो पूरा सलिया हैप्पी हैप्पी रहब। भौजी, ए भौजी, भौजी केस परी हो? मने बतावा, आज मिलजुल के खाना बनवावे के चाही, तो तू देहिया टेढ़ कई के ऐसे परी हो आज पहले ही दिन। हे बहिनी, हमरा शौक नाई लाग बा कि हम ऐसे परी है, समझू कि नाई? उठ के आवत रहे ना, बस तौदिक हमार कमरिया मोच खाई गई, एक नाते ऐसे टेढ़े परी है। का बताई, अब कैसे काम बूत करी? बहुत पिरात बाटे जानियो, तब ऐसे टेढ़े करे परी है। अगर सोच करी तो बहुत तेज पिरात है, चिल्लाए उठी था। अच्छा, इतना तेज पिरात बाटे, टेढ़ होई गया बाटे, तो चला चला डॉक्टर के लगे तनका सुई दवाई कराए आई। हे बहिनी, का साल के पहले ही दिन सुई दवाई कराई, ताकि सलिया भर सुई दवाई करावत हमार बीते? अरे तो सुइया दवाइया नाई करवैबू तो ठीक कैसे होबू? मने बतावा, एम्मे साल के पहला दिन देख जाता या दूसरा दिन देख जाता जब तबीयत खराब रहा? तो तुमसे ई के कहिसे कि जे साल के पहला दिन जौन करत है तौन सलिया भर करे के परत है? अरे बहिनी, हम अजमाए है, जानी कि नाई, अजमाए के तब कहत है, केहू बताए थोड़ी ना कहत है कि साल के पहला दिन जौन करे के परत है, उ सलिया भर करे के परत है। का अजमाए हो भौजी? तनी हमहू के तो बतावा। अजमाए ये है कि पहले रहा हम बाएं हथवा से खनवा खात रहन है, लेकिन तो पिछले सलिया रहा पहले दिना हम दहिने हथवा से खाए लिहन है, तब से हम दहिने ही हथवा से खाई थे आज तक के। हम बाएं हथवा से खाए चली तो हम खाई नहीं पाई थे, यही के नाते हम कही थे जौन सा पहले दिना करे के परत है, उ सलिया भर कमवा करे के परत है। यही नाते कहत है कि हम सुई दवाई नहीं कराइब, तनकी का आराम करब, आज भर आराम कर लियो तो हम ठीक हो जाब, बिहान से तो करबे करब कमवा। अरे भौजी, कैसे आराम करबू ठीक हो जाए, जब देहिया टेढ़ करे परी हो, बिना सुई दवाई तू ठिकाई जाबू? तो तू का सोचत हो बहिनी कि सलिया भर हम सुई दवाई करावत हमार बीते? तनकी का आराम कई लेवे दे ना, आज आराम कई लेब तो बिहान ना आराम होई तो बिहान चलब कराए लेब सुइया दवाइया, आज रहे देई। अच्छा ठीक बा भौजी, लेकिन तो खनवा कैसे बनी है, बतावा तनी। काहे खनवा बनावत खाली हमही घर में है का? और सब नाई बाटे? आज अगर तबीयत खराब होई गए बाटे तो तनका आरामे कई ले और सब बनाई ले खनवा आज, बिहान से तो हम बनैबे करब। चला ठीक बाटे भौजी, जात हई, बताई दे बड़की भौजी से। हे बहिनी हे, सुना तनका तो, खनवा होई जाई तो तनका हमहू के बताई दिहू, ढेर नहीं तो आइब एक थरिया खाई लेब, और खाब नहीं तो आराम कैसे होई, तनका बताई दिहू तो। ठीक बा भौजी। आई गवा नया नया साल, पिया जी हमें काव देबा। आई गवा नया नया साल, पिया जी हमें काव देबा। जब से तू हमरा घरवा में आयो, सासू के पाओ, ससुर जी के पायो, जेठा के पायो, जेठान तू ही पायो, देवर के पायो, देवरान तू ही पायो, खेती बगैचा खरियान तू ही पायो, मूड़े से गोड़े सामान सब पायो। पाई गऊ हमें जवान, बतावा धना काव लेबू। पाई गऊ हमें जवान, बतावा धना काव लेबू। आई गवा नया नया साल, बतावा पिया काव देबा। आई गवा नया नया साल। रे छोटकी, खिरिया होई गे? औ मझिलकी कहाँ बा? आज नाई देखाए परत या, सुबहिया से आज एक्को दाई हम ओका देखेन नाई। ओका नाई कौनो काम बूत करे के बाटे का? हमसे का पूछत हो जिज्जी? अबहिनी भेजे रहन बलावे खातिर, उन्हीं से पूछ लो, कहाँ है, कहाँ नाई है, काहे नाई आवत है। कहो बहिनी, कहाँ है तोहर मझिलकी भौजी? काहे नाई देखाए परी हैं? बताई हम भौजी, छोटकी भौजी सुबहिया से उठ के लकड़ी चीर के खाना बनावत ही, खीर बनावत ही, और हमें भेजी हैं बलावे खातिर उन्हें। अरे बहिनी, हम मझिलकी का काहे नाई आए हो का पूछत हई, ना कि तुम्हें पूरा कहानी बतावे कहत हई। अच्छा रहा दे, हम छोटकिया से पूछ लेत हई। हम बताई जिज्जी, काहे नाई आवत है वह? अब तो तोहर मुँह चलबे करी, अबली पूछत रहे ना तो कही बहिनिया से पूछ ले, बतावा। अरे वो बहिनी से कही है कि हमार तबीयत खराब बाटे, उनका कमरिए अकड़िया बाटे, वो उठ बैठ नाई पावत है। हाँ भौजी, ये तो हम बतावे जात रहे ना, लेकिन तो हमार बतिये तू काट दिहू है। और कहत रही है भौजी कि जे साल का पहला दिन जौन करत है, उ सलिया भर करे के परत है, यही नाते दवाई और सुई लगवावे नाई गई हैं। तब तो पक्का नौटंकी किए है जिज्जी, और काम करे के ना बहाना। सोचिस कि सलिया भर पहला दिन नाई करब तो सलिया भर नाई करे के परी कमवा। ई नाटक हो नाटक उनका। अच्छा रुक, अब्बा देख हम कौनो न कौनो तरकीब निकारी थे। अब्बा वो उठ के अपने आप भागत आई हैं। नए नए सलिया पे का देबा मंगना, नए नए सलिया पे का देबा मंगना। मुंबा देवी के आशीर्वाद से मीरा रोड पे 80 लाख के घर लइ लिहू अउरी का लेबू मंगना, घर लइ लिहू अउरी का लेबू मंगना। कहो भौजी। नए नए सलिया पे का देबा मंगना, नए नए सलिया पे का देबा मंगना। पहिले कहत रहा नथुनी गढ़इबे, काने के झुमका और बाली बेसइबे। घर लइ लिहा तो आपन बनाया, लड़कन के खातिर तू आगम बढ़ाया। हमरे सिंगार खातिर का देबा गहना, हमरे सिंगार खातिर का देबा गहना। नए नए सलिया पे का देबा मंगना, नए नए सलिया पे का देबा मंगना। का बताई दे, बहुत जोर से भूख लाग बाटे, लेकिन तो अबहिन तक कुछ पता नाई चला। अब्बे जाए के देखी, खनवा भय बा कि नाई भय बा, तब ना बना होई तो हमही कुल करे के पड़ी। और साल के पहिले ही दिन अगर खटब तो सलिया भर खटे के पड़ी। यही मारे कैसो कसो चलाई, लेकिन बच्चियों के भेजे रहन, उन्हू नाई आई कुछ बतावे कि खनवा भय बा कि नाई भय बाटे। हे भगवान, कैसो पार लगावे आज के दिन, बिहान से तो करबे करब। ऐसा लागत बाटे कि केहू आवत बाटे, तनका मुँह लटकाई लेई। अरे राम हो, बहुत तेज पिठिया दर्द करत बा, का बताई देई हम। मझिलकी, ए मझिलकी, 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 ए मझिलकी। तू अबहिन तक सोई हो? का बड़की जीजी, देखत नाई हो, पिठिया एकदम टेढ़ होई गवा। बच्ची से बताए ना, बताई नाई है का कि हमार तबीयतिया नाई ठीक बा, हम नाई आ पाइब कमवा करे खातिर? उ तो बतइबे किही है, लेकिन तो हम कहन कि चली बताई दे कि तोहरे बाबूजी आइन खिचड़ी लइके। और अगर तोहर इतना ज्यादा तबीयतिया खराब बा, तू उठ बैठ नाई पावत हो, तो चला ठीक बाटे, कह देती ही रख के खिचड़िया चला जाए। हे जीजी, हे जीजी, रुका। का हमरे बाबूजी आइन? हाँ नानी, नइका तोहर बाबूजी आइन। बाबूजी खिचड़ी लइके नाई आइन, मकुनी लइके आइन। चला, चला उठ के चला, खाना बनाओ, नौटंकी बाज। अरे बाप रे बाप, अब तो हमार कुल पोल पट्टी खुली है। अब तो जाए करही के परी, साल भर खटही के परी जाई।